हे दखिनहा बहिनी, देखतिया मोटका जिज्जी का, अबहिन संझवा के 7 बजे तहाँ टांग पसार के ऐसे सोवत हैं, लागत है इनका काम धाम कुछ करे के ना ना का? नाही ललका बहिनी, ऐसे काहे बोलतिया? का पता मोटका जिज्जी आपन सब काम वाम खतम कर ले हैं, खाना पीना बना ले हुए, आराम करत हुए, या फिर कौनो तकलीफ हुए, कुछ पिरात हुए, एक टाइम सोवत हुए। चला पूछा जाए, कौनो दिक्कत तो ना ना अपने बड़की जिज्जी का। हे बनवारी, बनवारी, हम आवत हई, तुमका बुलावता हो, 2 मिनट रुका, अबे हम आवत हई। हे दखिनहा बहिनी, देखतिया मोटका जिज्जी निंदियन कैसे बरबराती हैं, बनवारी बनवारी कहती हैं, और ई कहाँ जाए के बात करती हैं बहिनी? हमका तो कुछ गड़बड़ लागत है, कहूँ इनका भूत पिशाच कौनो ऊपरी चक्कर तो ना बाटे बहिनी। चुप रह तू बहिनी ललका, तू तो का जनी का उल्टा सीधा बकत रहत हो, जब देखा तब गलते बोलत हो। ओ जिज्जी सोवत हैं, सपना अपना देखत हुइहैं, वही बरबरात हुइहैं, तू तो का जनी कहाँ से भूत पिशाच ले आओ वही में। हाँ दखिनहा बहिनी, तू सही कहत है, लागत है हमें कुछ गलतफहमी होइ गई। हे दखिनहा बहिनी, देखत या मोटका जिज्जी कहाँ भाग गया निंदिया मा। बहिनी, हमका तो कुछ गड़बड़ लागत है। बहिनी, देखा जिज्जी का का होई गा बाटे, कुछ हमरे समझ में नहीं आवत है। तू हमरे बात का मजाक में लेत रहो, हम कुछ जरूर गड़बड़ है, कुछ ऊपरी चक्कर बाटे जरूर। आवत ही बनवारी, आवत ही हमार राजा, तू हमका बुलावा, हम आई ना, आवत ही हम जल्दी जल्दी। हाँ रे ललकी, तो सही कहत रहे, हमन तो कुछ जरूर गड़बड़ है। ये जिज्जी कहाँ रतिया में भाग गया है? अबे संझा होता है, काहे का उठ के भाग गया निंदिया मा। तो बनवारी बनवारी बार बार कहत है, कौनो गड़बड़ी है, चलो इनके जिज्जी के पीछा करा जाए, देखा जाए कहाँ जात ही। हाँ दखिनहा बहिनी, चलो इनके पीछे पीछे चली, देखी कहाँ जात ही। हे दखिनहा बहिनी, हमका तो बहुत डर लागत है। जिज्जी तो जौन भूत घरा बाटे, वही वरिया जात हैं जिज्जी। का कहते हैं, भूत घर में तो ना जाते हैं, और भूत घर में जइहें तो बहुत गड़बड़ हो जाए। हम तो ढेर के भूत रात सुने, चार पांच ठो भूत रात है। हे दखिनहा बहिनी, मोटका जिज्जी तो भूत घर वरिया जाती हैं, वहाँ मैं सुने ही चार पांच ठो भूत है, ऐसे रात में सबका बुलावत हैं और मिलके सब खा जाते हैं। बहिनी, हुआँ ना चला, बहुत खतरा बाटे। मोटका जिज्जी कहीं रोक लिया है, लौटा ले चला, नहीं तो बहुत खतरा हो जाए जिज्जी। यहाँ से चला, भाग चली। संझा हुए के बाद वो भूत घरे के आसपास केहू देखाई ना पड़ता है। बहिनी, हियाँ से चला, भाग चली। ललका, तोहार बात सही आहे कि नाही बाय, वो तो हम नाहीं जानित, भूत प्रेत होत है कि नाही, लेकिन मोटका जिज्जी अकेले छोड़ के ना जाए के चाही। मान ला बहिन, इनका बहला फुसला के घरे लेके चला जावा जाए, कल का ये अकेले चले हैं तो इनका अकेले खतरा हो जाए। अब बहिन, चला इनके साथे चली, कौनो दिक्कत होए, कौनो परेशानी होए या कुछ होए तो अपने सब इनका बचाए के लेके चला आवा जाए, लेकिन बाद में जिज्जी अकेले जइहें तो इनका अकेले खतरा रहे। हाँ दखिनहा बहिनी, बात तो तू सही कहते है, लेकिन हमका बहुत डर लागत है, हमार तो हिम्मत ना होती है जाए का। हमार बात माना तो चला हियाँ सबने लौट चली, लेकिन तोहरो बतिया सही है, कल का मोटका जिज्जी अकेले चली गई हैं तो उनका अकेले खतरा होए। अबे साथे रहा जाए तो उनका कुछ मदद हो जाए, कौनो खतरा देखा जाए तो उनका बचा के लेके चला हो जाए। जिज्जी, बात तो तोहरो सही है, लेकिन जौन कुछ सुने ही हुआँ के बारे में, कुछ कबो अच्छा नहीं सुने ही हुआँ, बहुत खतरा है हुआँ। सुने ही ढेर मनई का मार दीन गा बाटे, हुआँ गए उनके पते नहीं लाग, पता ना मर गए का होई गा जिज्जी। बहुत डर लागत है हमका, जाए के तो मन नहीं कहता, लेकिन तोहरो बात सही है जिज्जी, कल का अकेले जइहें तो उनके ऊपर खतरा अकेले हो जाए ना। चला ठीक है दखिनहा, बात छोड़ा, चला मोटका जिज्जी के पीछा करा जाए, देखा कितना जल्दी जल्दी जाते, नहीं तो आगे निकल जाइए तो अपने सब यहीं रह जावा जाए। चला जल्दी। हाँ ठीक है, ठीक है, चला दखिनहा बहिनी, चला। ए दखिनहा बहिनी, हमका तो बहुत डर लागत या। इनका मोटका भैंसिया के देखा, आई के एकदम भूत घर के सामनवा खड़ी होई गई। इनका और कहूँ जगह ही ना मिली, आई यहीं खड़ी होई गई। ये तो एकदम मरवावे तुल गए बाटी, आज हियाँ से केहू बच के जाए ना पाए। बहिनी, तू का हम वही समझावत रहिन, चला लौट चला जा, लेकिन तू हमार बतिया नाहीं सुनू हू। अब का होए, एकदम भूत घर के सामनवा खड़ी होई गई। अब इन भूतवा आए, तीनों जने का लील लई जाए। हमार तो फाटत या, हमार तो हिम्मत ना होत या, सोझ खड़ी होई जाई बहिनी। अब हम काव करी, हमरे कुछ समझ में ना आवता बहिनी। चला हियाँ से भाग चला, अगर जिंदगी प्यारी हुए तो। बहिनी, मोटका जिज्जी के सामने आज बहुत बड़ी मुसीबत यह, देखा आज इनके साथे का होत है। नेक्स्ट पार्ट देखे खातिर चैनल का सब्सक्राइब कर दिया और वीडियो का लाइक जरूर कर दो बहिनी। अगले पार्ट में देखा जाए इनके साथे का होत है। हाँ बहिनी, वीडियो का लाइक करके चैनल का सब्सक्राइब कर दे, ताकि आज हमरे सब हियाँ से बच के निकल सकी। हमरे सबका मदद करा बहिनी, चैनल का सब्सक्राइब जरूर करू।